अरे सजन तुहसे प्यार के लड़ाई में टूट गए चूड़िया कलाई के, कलाई के, टूट गए चूड़िया कलाई के हो। ये दादा रे, एतना जारे ही भगवानवा। अच्छा, जहिया कानी कहे हमार वसरी रहत है कि आज ललका बर्तन मजिहैं, वही दिन जरूर जारा रही। अच्छा खप। ई हमें लागत है दखिनहिए गुन हुए, उहे चाह बनावत का अच्छा खप भगोना जार देली। अच्छा, कहउ, कहउ और कहउ, काहे रुक गयो? मने हम भगोनवा जार दीत है। हाय रे दादा, सुन ली, दखिनहिया वैसा है, यही सूंघत सूंघत पहुँच जाएली। अरे तो कौनो तहार डर परी बा कि तोहरे मुँह पे नाय कह सकित है? हले तोहरे मुँह पे कहित है, तहार आदत दखिनहा बहुत खराब है। अक्सर तू चाह बनावत का भगोना अच्छा खप बिना जारे तहार जीवे नाय मानत। पहिले ललका जिज्जी जान ही सुन लियो, तब कहो, एका बताई देत हई। हमार वसरी चाह बनावे के रहा, लेकिन आज जिज्जी चाह बनाई हैं। हमरे लाग ग बहुत जोर बहरा, हम चली गए सिवानिया, तो अपन उन्हें बनावे के पड़ा। तब मने अब ना बनौती तो कैसे घर भर पीता? तुहा सब अगोरत का? हाँ, तो मने जान सुन लो तब कहा करो, जौन कहती दखिनहा जारी हैं, आज जिज्जी जारी हैं। जिज्जू कम्मा नाई ही दखिनहिया, अपना माजे खुद अतना नाई जरती। जानत रही हमार वसरी नाई हुए। अरे ललका जिज्जी, अच्छा खासा मूड बना, कौनो खुशखबरी तुहा सुनावे आए रहन, तू मारी कुल भंडे कई दिहो। हाँ, जैसे पहुँचन तैसे दखिनहिया बर्तन में जार दी, सही हो गटई निहुराए कहत रहो। अरे कौन खुशखबरी रे दखिनहिया? हाँ, कौन खुशखबरी? सुनाई दे, सुन ली तब माजी। अरे ललका जिज्जी, हमहू बाहर ही जात रहन वसरवा। अब सुनो, तका बिहरिया घुसुकियान, काहे से सुनी थे देवलियो कान होत है दादा, नहीं सुन उन ले देवलिया जा चुगली कई दे। कब्बो देवलियो सुनी पा है चुगली किहा है केहू से की करी? अरे काहे पुरनके मनई हौफा नाई उड़ाए रहे देवलियो कान होत है। कान तो आज तकुल नाई देखेन, खाली सुनते चले आन। हाँ तो कान नाई देखियो तो कहू सकत हो, जब कान देखती तो डराती हो, कान देखत नाई हो दीवाल के तो डर कैसन? बता बतिया कौन बात हुआ है? अरे ललका जिज्जी, हलो बैठ गए ना, बताई थे सुनो। अरे जानत हियो, अरे अपने बूढ़ा के देवरनिया, अरे छोटको बूढ़ा, अरे लाई जात ही अपन बिटिया देखावे आज। औ हो चोरी से ती दादा। काहे हमरे लोग का नाई ले चली है का? अरे हम फोने पहिया बतुआत सुने ना है, कहत ही अब्बे तरकारी खरीदे के बहाना आइब, लड़कवा से कह दे वही बजरिया में देख ही जाए, सथवे बिटिया का लाई था। अरे मोरे मैया गजब परी जाए। तो काहे दादा यतना आड़े वलते देखावत ही और यह मेर तरीका अख्तियार करे ही? अरे कहूँ नंदियो अपने कानी थोरो नाही। अरे हमारा ललका जिज्जी, तो हरियन से लड़कवा के माई का कहत ही सुनो। कैसे हरियन का बतिया सुन ले दखिनहिया? अरे हैंड फ्री कइके तनिक धीम करे रही, हुआँ झलियम गए रही। तो हमहूँ गए रहन, वही कामे दू ठो नेबुआ तूरे जात रहन, दालिम नाक रोटी से खाए कत्ती। तो हम कहन ला सुनिन ली का होत है, कौन बात कही। तब वहरियन से लड़कवा के महतरिया कहत ही, अरे अपने बेटवा के सथवा हमहूँ आइब, और कौनो चीन्ह मुन्ह दिया वैसन आई लड़किया देखा। अरे रे मोरी मैया, यसे पहिले चार चार बियाह उछठा, चार चार जगही छोटको सासु अपने बिटिया के देखाए भई, और चारियो जगही चीज पाई। हाँ, तो मने चारियो जगही तो बिखो पइबे किही हाँ। वैसे कुल बौरहा हइयो है जे जे देखत हाँ, ओन्हरन का उल्टा आग मांग लेके चाहिए आपन। अरे मने जब बियाहवा उछट जात है, तो नाई मांग लेके चाहिए आया रे दखिनहिया। आ ललका जिज्जी नाई जानती हो, ओन्हरो बेचारे डरात हैं, लड़किन के मामला हो जाओ तो बे कूचा जाओ। यह बतिया है, तो जात ही का रे, करे दखिनहिया, जात ही यही लागे। अरे, ओ माई धिया एड़ी खुर्च खुर्च मलत ही। जान पर था मायुक को पसंद करी। हमें तो लागत है इहो नाई तय होई चाहे देख लिहो। हाँ, तो नकचियरे और जवार का मनई तो नाई करिहें, जैसा जानत सुनत हई, तैसा बेचारे वैसे उछटाई देत हैं। अरे तो मने ललका जिज्जी जानती नाई है कुल बात का, मने होका गुल्लिया का राखे रही, सतनुआ का राखे रही, ओकरे बाद छह बारवा का, सचिना का, हाँ, बंडुअली का, हाँ, हाँ, हाँ। अब की देखो कौने बर्तन करत ही। आ ललका जिज्जी जतव अगले बगले जवरवे खोई तो नाई करी चाहे देख लिहो। ओहो जानी सुनी जाई इनके 72 आशिक रहे। तब और का, सही कहा थे। अच्छा है ललका जिज्जी, अब तुहाँ बताई देहन, जान सुन लिहो तुहूँ। अब जाई हम झट से बाहर ली वसरवा दादा। वैसे कुल वसरा अरे परा है। हमहू खुर्च खुर्च माजली, तनिक माटी और बालू लइका हमा माजक परी रगर रगर पैरा वैरस दादा ही नाई छुटी वैसे। हाँ, बड़की जिज्जी जौन मेर हमरे साथे की, ऐसे हमहू जारब कहियो घबराए ना, तब जनिहैं कि हाँ कितना मेहनत लागत है। ओकरे बाद से छोड़ दिहैं बर्तन जारब उए। आ ललका जिज्जी करियरे खपड़ा लइके खुरच दिया छुट्टी। हे दखिनहिया, हे, हे। अरे जाए लगिहैं, निकरे लगिहैं बूढ़ा नंदियो के लइके तो बताए रिया। अरे अच्छा, जब ताड़ी पाइब तो बताइब, नाई ताड़ी पाइब तो कहाँ से बताइब? कामे में लपटियान रहब तो जान पइबे। हाँ, लड़की देखावत ही कुलवर हमरे छोटकौ सासु अपने बिटिया के लाए लाए। न कहियो मजाई, न धमाई, न सिखाई के जाओ भौजाइन के साथे हाथ बटाई लियो। लुआठ ससुरे में बसर लाग जाई उनके। न उनके बियहवे नोहर है, का वो ससुरे जइहैं, ओतै नाई है। अरे अम्मा, ई कहाँ चलियो? ठुकार दिहु तू, तहार टोके वाली पुरान आदत है। अरे बर बाजार जाइत है और कहाँ जाइत है? अरे अम्मा, हमहू बताइ दिहे होतू, चली चली त आपन चट्टी वट्टी सियाइ लीत। अरे तो कौनो जरूरी है हमरे सथवा जाओ? अरे बड़को के लइ लियो, ललका के लइ लियो, चाहे चौर मुसुक्कनवा पतोहिया के लइ लियो, चाहे पछुवहिया पतोहिया के लइ लियो, कौनो के लइ लियो, चली जाओ। और नंदियो तू का आने जात हो? अरे नंदियो का आने जात हो, उनका हिसाब लेत हो तू। अकेला जात रहन तो कहन बहिनी चली चल साथे, कहीं ठीक है अम्मा, और का। कानी काहे रे अम्मा, दखिनहा भौजी के ढेर फिकिर परा रहत है और नाई को देखाए परा, ये पहिले लब्बा से आए परी। अरे तो बहिनी कामे जात रहन तब भेटाए परन रही हम, और का। हाँ हाँ, तू ही कट्ठू कमवा रहत है और भौजी लोग का नाई रहत है, बड़ी कमियाड़ा भई हो। अरे दादा, हम घर ही ललका जीजी से कहन है, जाइत है सुई डोरा खरीदे। कौन कहाँ जब्बे जो कहूँ धई दीत है सुइया डोरा तो बहुत हेरात है। तो जाइत है अब की लाइब तो जतनी आग धरब। और नाहीं तो हे अम्मा, बजरिया से लिहे आयो ई लाल रंग का डोरा और एक ठो उहे मझिलकी सइजिया सुइया। अरे दादा, हम वहाँ कहाँ सुई और डोरा हेरे जाब? तू जा अपन जहाँ जात हो तहाँ खरीदो उरीदो। आओ बिट्टी बढ़िया हाली हाली, उहो दखिनहिया से रोके रही। ये मोरी मैया, अरे दादा, जैसा माई वैसा धिया, जैसा कांकर वैसा बिया, उहे वाली हाल है। जैसा माई ही वैसा है धिया ही। शुद्ध जबानी ना महतारी निकरे मुँह से, ना बिटिया। तो जान बूझ के टोकबो किहन हराही, मैं बियाह तय हो जा तब्बे जानो। यो, हेलो, हाँ, क्या हो भैया, क्या बोलत हो? कहाँ लगाए हो? अरे भैया, टुर टुर 3 बजे मिस कॉल आ चुका है हो। का कहो भैया, कौने जिला से ती लगाए हो? बाराबंकी। हे भैया, बाराबंकी हो लखनऊ वाला? हे तब भैया, रॉन्ग नंबर। हमरे कौनो नाता बाता नाई बाराबंकी खुआ। हाँ भैया, अच्छा काटो। हाँ रखो। हाँ हाँ, रॉन्ग नंबर हुआ। अच्छा भैया, अरे चलो कौनो बात नाई है, गलती से ती सबका लाग जात है। अच्छा भैया रखो। ई तो कहो सोच मनई पाले पड़ गया ना, रॉन्ग नंबर वाले तो कौनो कौनो बहुत हरामी होत है मेहरा। हाँ, अगर जो जान जा कौनो लेडीज उठाए ही कौनो भी रॉन्ग नंबर वाले, तो हर में एक दाई नहीं 50 दाई उल्टी उल्टी करिहैं, जहली गरियाए ना दियो पेट भर के। अब हम भरी भा हई, दखिनहिया कहे रही आई के उठाए ले चल भाई, धई दिया बच्ची उल्ही लगे, अबहीं नाई देखाए परल। आ का ललका जीजी, बिना हमरे के ना एक काम तहार होत, जब भरिन दिए रहो तो उठाए लिहे गए होती। अच्छा दखिनहिया, ई तोर आदत नाई छुटी। का सब पिछवा साग चोरवा ने तू ठाढ़ी होइलियो। ये हमेर का मेहरारून का देखे हमार आँख फुटत है का जान लिहो। बहुत ही मेर मेहरारू होत ही कि बदतमीजनियो लोग चुड़िया तक नाई खनकी, पायल तक नाई बाजी, और तेकरे घर में चुप्पे से हलिहाँ और आधा बात सुन लिहाँ। और यह आदत अपने लड़कन बच्चन का सिखाए रहत ही। आखिर जैसा माई वैसे धिया, जैसा कांकर वैसे बिया। जब महतरिया चुप्पे से ती बिना चुड़िया खनकाए केहू घर में हली तो ऐसे बिटियौनो करत ही। आ ललका जीजी, एक बात का 100 बात तू सुनावे लियो। अब तू किंची भरक हमार बिटिया बहू के ऊपर चली गयू। अच्छा खासा मूड बनाए, जो कौनो खुशखबरी देवे वाली रही था, तो तू पहले हम ही गेर में लाई लियल करत हियो। का हो रे दखिनहिया, कैसन बात हो रे? कुछ जान पाए का? तय होई बियाहवा? कि गई बूढ़ा रे बिटिया के लइका अपने? नास भर कहे रहन, बताए रहन कि हमहू बताए दिहो, चल के हमहू रहियम खड़ी हुआ। अकेले चली गई तू, खड़ी हो गई रहियम का? अच्छा, एक सांस में गबर गबर बोली भयो ललका जीजी, दाव नाई देथु तू कि हमरो सुन लियो। मने हम जात रहन सुई डोरा खरीदे और राही में भेटाए गई। उन्हों लोग बड़ी होशियार ही, पिछवारे के राही से निकरी रही कि घर के केहू देखे ना कि पिछवाई ले। अरे मोरी मैया, अरे दादा, तनी होशियार। तब और का, ई तो हम ही जात रहन वही रहिया, वही टंकिया पहिया गाँव के दुकनिया से कि जाई सुइया डोरवा लाई आई, तब भेटान है ना हम। वो सारा बहरते रह जाए तो उनके लोग पिछवारे दाई निकरी गए रही। जब वो सुइया और डोरवा होसाने ना अपन, तो दादा हमहू घर से निकरन तो ही रहिया भेटाने। हे, अरे नंदियो का पहिने रही रे? अरे ललका जीजी, अरे दादा ना समीज ना सलवार, हाउ का बोला उहे धोतिया हवा जौन चला है कान का पैजमिया बोला। आ ओकरिया ऊपर तिरसठ, आ तिरसठे के ऊपर मनो जैकेट। आ उ मेरे परस वरस टांग के गए ही, अरे दादा, उ मेरे के बजारे जात है। उहे तो। अब मने ललका जीजी बताओ, तरकारी आने जाई के तो परस टांग के कि झोरा लइके? बूढ़ा बलू के ठु झोरा लिए रही। अरे, तो पूछे तो का कहीं? अरे, तो पूछन तो उहे गाँव किनारे के बाजार बताए दी जौन लागत है। अरे ललका जीजी, बलू हम कहबो किहन ही कि अरे अम्मा, हमहू बताए होती तो चली तो अपन चप्पल सियाई लीत। तो कहा थी, अरे जाते नहीं मोटकी पतोहिया, चौर मुसुकन पछुआ ललका के लइका है। अरे शायद परदेसिनियो जौन देवरानी अपने आही पूना वाली, अरे उनसे खूब जमा था ललका जीजी। पकड़ी बे झारी दी है उनसे कान के कर जमी पूना वाली से। अरे अबहीं यह समैया नई नई आही पूना से तो जमा था। वह मने, और नाई तो कहू जमी उमी नाई उनसे। हे दखिनहिया, अरे आज जो तो बूढ़ा अपने बिटिया के लइका लौट के आई बजार से, तो ढुकारी लागे। अगर तोका टाइम मिली तोरे सामने से गुजरिया तो तैं, और हमरे सामने से गुजरिया तो हम। ओ, यह हम तोसे कही वाली रहन ललका जीजी। माई धिया कोठरी मा सुतबो करिया साथे, चाहे देख लियो जौन कुछ आज दिना भर बीता रही, ओकर अतियक बतुआई। तो सुने तो, चाहे तैं दाव लगा के सुने, चाहे हम दखिनहिया। अरे अच्छा, पहले आवे दे वहाँ से। हाँ, नाई चुप्पे सुन लिया जाए तो कुछ रहो बहुत जाने मिली बतैया है या नाई। वह तो। अच्छा लाओ ना, हे दखिनहिया, लाओ ये कंडवा उठवाओ। अरे हाँ, जब तू कहत रहे हमें बिना काम ना होता है ललका जीजी, तो हम ही उठा ले चली। अरे ऐसा बात ना है ललका जीजी, हंसी लगाई देती हूँ। ला दादा, उठवाए दे, हम ही ले चली। हे बहिनी हे, अरे देखो घर के कौनो भौजाई तहार ना जाने पावे कि बियाह नाई तय होए पाए, नाई तो जनते ही मजा लीहे खाली। नंदिन के भौजाई बहुत दुश्मन होती। अरे अम्मा ऐसा ना कहू, कुल भौजाई नाई नंदी के दुश्मन होती। अरे वह मने बचवा, लेकिन वही में से तोहरे भौजाई काटे छाटे लाग नाही एक्को, कुल एक्का पानी खाई। अच्छा ई बता अम्मा, सुहता भय कि नाई? हाँ, अगर संथा भय होस तो चल, चाहे जहाँ एड़ी मेड़ी घास से बैठ जाले, पुरान मनई तो औरो। अरे बहिनी, तनिक करिहइयाँ पिराए लाग तो बैठी गन। हाँ तो चलो घरे, हमार मारे पियास के जान जात है। एक तो दहिजरा पूत ओकर महतारी हमें पसंद नाई किहिस। अरे तो लड़िकवा काहे गरियावत है बहिनी, लड़िकवा तो तोका घुइर घुइर देखते रहा, ओका तो नीक लागत रहे, लेकिन महतारिया रोक दिहिस। अब अम्मा का जाने कि ओकरे लड़िकवा से हमार चक्कर चलत रहा पहिले। हमें तो लागत है ना बहिनी कि लड़िकवा का महतरिया जैसे तोका जब देखिस ना बहिनी, तो ऐसे मुँह ऐंठ लिहिस अपने बेटउआ से। कहूँ ऐसन तो नाहीं है कि अपने बेटउआ मोबाइलिया वोबाइलिया में कहूँ तोका देख लिहे होए। अरे हाँ, कहूँ पहिले से ना जानत सुनत रही होए। मने उनके लड़िके क हम का जानी? त तो ऐसन कहत है अम्मा, जान पर उनके लड़िकवा क हम चाहत रहन कि वो अपने मोबाइल में हमार फोटो धरे रहिहैं। तोर दिमाग कुछ अगवे डोला करत है। अरे एक गाँव नाघे उहे बाजार हमार, एक गाँव नाघे उहे बाजार उनके लोग के। तो जब अब नच्चेरे के मनई ठहर गए, तो होइ सकत है बुढ़िया कहूँ हमें देखे वाला आमनेर, कबो के अजरिया बाजारी में देख लिहे होए, तो सोचे होए, बिटिया क तो पहिले से देखे है। अरे उ बहिनी, मुँह देखउवो लाए रही तोका कत्ती रे, एक टिक्की का, उहे मोतियम गुहांग मलवा हम देखेन है। अपने बेटउआ से कहा थी कि बिटिया के बात व्यवहार नीक होई, तो भैया गटइया में पहिनाइ दिया। तो बहिनी नीक से त बोललौ रहे, तब काहे नहीं पहिनाइ सतई किहिस। अब कुल बतिया ही बतुआ लेबू, चलो राती के सूतत का बतुआ लिहो। तू तो आराम से घासी बैठ गए हो गुमूतेम, और हम खड़ी है, हमार पिरात है गोड़। अरे तो तहूँ बैठ ले बहिनी। ना, हम नाहीं बैठ पाइब, हम बैठ जाब तोहरे घर ना, तो हमें जा घरे नहाए के परी तुरंत। कुकुर उकुर कुल मूते होइहैं वहीं। पकड़ी मार टेंशन आई जियो। कौन जरूरी है इतना टेंशन करे का? बिटिया होई, बिटियन के सोरा दुआर होत है, कोनो बेटवा नाहीं होई कि आवत आवत बर देखो आई हैं, बर देखो के राह निहारो। जेकर साथ दाई गर्ज कही, ते हमें पसंदे करी, इतना बेकारो नाहीं है। अरे हमार बहिनी, तू बेकार हइये नाहीं हिउ। लेकिन कान काहे बहिनी ओकरे महतरियन ना मुँह बोला ना गा। चुप रहो रे अम्मा, तो कचवा दिहे है। अच्छा चली था, उठी था बहिनी, लागत है तहार मूड नाहीं सही है। भौजइयन का अपने चली के घरे ना कुछ बताए बस। नाहीं बताए, बौरी नाहीं है। देखो, लगाए ही तीनों जनी मजलिस, होत है कुछ बरबत कही। अरे ललकी दखिनहिया, अरे नंदियो खड़ी है पिछवरिया अम्मा। चक्के मार ठाड़ भई दादा। हऊ भाजी लइया है, वका एक जनी खनिया डारो कुल। मरचवा लाए हो अम्मा? ओह, मरचवा तो भुलाई गए हमरे। आ दादा, मरचा तो तीन रोज से नाई घरे रहा। अरे उहा ललका झुरका नाई दिहो, एक रोज, दो रोज और का बताई, भुलाई गए ना, दिमाग से उतरी गए। आय अम्मा, सुनी था कि लड़की देखावे गए रहो, यह ननदियो के लइका है। अरे ऊ कौन कहिस? अरे दादा, हे ललका जीजी, अरे कहूँ बड़की जीजी हमार नाव ना लइहे। अरे हे बड़की जीजी, दखिनहिया के नौवा ना लिहाओ। अरे ऊ अम्मा, बजरिया मा एक जनी देख लिहे रही तुहाँ, बहिनी का देखावत रही, तो कहत रही कि हमार नाव दादा ना लिहो, लेकिन हमें तो लागत है कि तोहरे नंदियो के लइ गई बजारी में देखावे। अब का होई रे बहिनी, तो भाड़ा फुअर होई गा है। अब हम का जानी, जैसन सोचो तैसन करो। सुनो, सुनो, कह दी था हाँ देखान, पसंद कैलिस लड़का। हाँ, हाँ, देखान तो है। पसंद कैलिस लड़का की। अच्छा, तो अम्मा दिन उन धय उठा? अरे अबहीं कैसे, अभी दिन ठिकाना नाई धरा है, बस बियाह जानो पसंद कैलिहे ही तो अब तय तुआम होए खा बस। अरे तो ननदियो बड़ी छछंदही ही, अनहा लड़कवा पसंद आई गा मने सुतारे। तनी दखिनहा भौजी तमीज से बोला करो, कान कहे जो तू बोल देलू ना तो एक चम्मच खून सुखाए जात है हमार। तमीज से तो तोहरे बोले के ढंग नाई है। अब बहिनी जैसन ढंग है तैसन बोली था। अरे अब एक लागे हाल चाल पूरा जान लेबू तोहरे लोग। तनिक बजारी से आहे थकी मादी, एक गिलास पानी वानी लाके दे दियो। ऊ कुल कहाँ इनके लोग के अगौता था कि मनई दूर से हाथ लाओ पानी दी। हे ललका जीजी, तू भाजी वाजी लई चलो, धो धाओ, हाँ, हम जाए थे पानी ले आए थे, दे दी था। हटाओ जीजी। हे मोटकी पतोहिया, तनी एक कप बढ़िया चाह बना लाओ तो। एक कप अम्मा? तब का कहूँ 16 कप पियब? तनिको भर बढ़ती ना कहती बन जा कि एक खोंचा मुँह पाई जाई। यह घर के गजबे रीति है, एक कप। अरे बहिनी, अभी लंबी सांस लिहन रे, कैसो कैसो तो टरकाए नन्हन का। वो देखो, तरकरिया झोरवा तो यहीं रह गए, लियो, अब उतहीं आना क्यों जनी। अरे वन्हन एकदम हैवान वही, वन्हन के कुछ सूझा था, वो देखो भगी कुल झोरवा छोड़ी गई। दीदा लगतन है कामे काजम। करे अम्मा, त तो झूठ बोले रही है कि बिहवा तय होई गए। अरे का करी, तना झूठ बोली मजा लेवाई तोहरे भौजाइन का कि तहार तय नाई होए पावत है। अब कम से कम इतना कह दिहे, दुई चार महीना तोहरे भौजइया टोकिहे तो नाई। जानी तो गई कि हाँ तय भा है, अब 4 महीना मुँह बंद रही इनके लोग का। ओकरे बाद का करबू? अरे 4 महीने के अंदर चार जगह ही तुहे देखाए हो, तब तक हम चोरी चोरी कौनो ना कौनो तो पसंद करिहे दहिजर पूते अब की। चलो इहो ठीक है। तो वैसे ना जानो। कहो हमार प्यारी प्यारी भाभी भौजाई लोग, आज एक बर्तन नाई साफ है कि जौने में हम खाना खाई ली। ई तो वह बड़का परतवा लई ली, जौने में पिसना साने ली, वही में खाई। अच्छा बच्ची, एक चीज नाई समझ में आवत है तहार कि मने बियाह तय होई गा है और ये कवनान करतिउ नाई, तू कवन गुण लइके जाबू ससुरे की सब निहाल हो जाई तुहा देख के। बोलियो दखिनहा भौजी तू, बिना बात के जवाब दिहे, तोहरे रहाइश नाई रहत। आखिर कौनो बेजा नाई कहत ही बहिनी, बुरा ना मानियो, जानियो। हमरे लोग रहन दादा, बियाह गौन जैसा बाप हेरे लाग रहे तैसे ऐसे लाम नेर काने में सुनाए, कुल काम घर का करे लागी, संभारे लागी कि लाओ दादा सीखी। तोहरे लोग के जमाना में वैसा रहा, पहिले इहे होता रहा, बिटिया चाहक चाहक कुल गुण सीख ले छोटैयस, और दादा माई बियाह हेरे लागे चल दिया गौने। अरे बच्ची, तो हमें लागत है तय में नाई है तहार बियाह कहूँ। अगर तय भय होत, तो इतना कहे तो तू कहती कि अच्छा ठीक है भौजी, सीखब जरूर कुछ ना कुछ। हाँ दादा, कहूँ नुक्कर चाकर तो लाग नाई है, अपने करे परी। बोल दी तो बहुत बेजा है। उठाए लो बहिनी, खाना वाना खनियाए लियो, और माजो आ जाओ जानी भाई, कुकर उक्कर नीक का माजो, लकड़ी लाला कोच कोच, वही भात वात अड़ा रहा था। नाई जाबू ऐसा दाल वाल धरबू बनाओ, भक्क से कुकरवे उड़ जाई। ओ, हमरे नैहरे एक जनी कैसा भय रहा, कुकर माजे जानते नाई रही, बस कुकरे मा दाल चढ़ाई गए से पहिया, बस कुकर दगा। तनी तू चुपाई मारे रहो, तोहरे तमीज नहीं, पहिले कहइ सीख लो, कक्कर कक्कर करे ही। तोसे निक तो बड़की भौजी ही कम से कम कह ले गई। लेकिन तो एक बात, अगर हम बर्तन नाई माज दिया तो हमरे भौजइये जनिहैं कि एकर बिहवे नाई कहूँ तय भा है। बड़ी सातिर भौजाई ही कुल। लाओ दादा, माज धोइ ली कि जने जाना हाथ है होइगा है। अच्छा बड़की भौजी, तोहरे कहे के नाते माज ली था ना। अरे बहिनी, हमरे कहे के नाते नाई दादा, कुल काम सीखो तू, अब टाइम नाई है। हाँ हाँ ठीक है, अच्छा जाओ डोलो ऐसे, हम खनियाई था। हाँ बहिनी, सुतारे खनिया ने माज डारो। दखिनहिया भाग जल्दी, ना बकैया भौजी धवाई लियो। हे हाँ जीजी, सही अकिल लगायो, डोल चलो दादा। अब चली मरी माजी। सबसे कठिन काम तो है कुकर माजब है। कुल माज ले, लेकिन कुकर माजक ना हमें क्यों कहे। पहिले तो कुल खनियाव परी, खाना पानी जौन पहिले धरा है, नरक है हमारा और कुछ नाई। हे बड़की भौजी, आज कथी क तरकारी बनी? अरे बहिनी, आज घुइया बनी। तब तो हम पूरा टोकरिया हरी सब्जी क उठाए ला हई। हे जीजी, अरे बताए दिहो घुइया कैसे छिला काटे क है। कल्हिया का किही भिंडी काटी, काटे के बाद वका धोई। अब लासा लासा छुटे भगवानम। देखत ही बड़की भौजी, दखिनहा भौजी का, जब नाई कबो काटे रहन तो का जानी। पहिले बहिनी खड़ा भिंडी धोई लेक चाही, तब झटक झटक काटे के चाही पानी, तब तू काटे के बाद पानी में झपिलायु। तोने कहती देखो भौजी, दखिनहा भौजी का, बियाजा आने के दे दी। हाँ, अरे सिखाओ पढ़ाओ बताओ कुल करी, कहूँ फुहर नाई ही, पढ़ी लिखी ही, होशियार ही। सुनो हो ननदियो, पहिले अरुई खूब बढ़िया छिल लिहो, हाँ, तब काट लिहो, छिले के बाद मने काट लिहो, तब धोयो। ई कौन मसला हुआ भाई? भिंडी के दैया तो सभे कहती धोए लिहो तब काट्यो, और घुइयवा के दैया कहती काट लिहो तब धोयो। ई दुई मेर काहे? लागत है जान जान तोहरे लोग गड़बड़वाए देती कुल। यह ले जीजी, अरे उल्टा चोर कोतवाले के डांटत है। सुनो बहिनी सुनो, हम बताइत है, अगर अरुई के तरकारी मने जौन घुइयवा बोला है, वका धोई के छिलबू कटबू तो हथवा सरकी, ना एको छिली पैबू और ना वका काटी पैबू। अंगुरी कटक डर रहत है, अंगुरी कट जात है बच्चा। हाँ, सरकत है उ जानी सुट्ट सुट्ट। एकर मतलब कि अरुई पहिले छिल लिए, तब काट लिए, तब धोवे। अरे मने जैसे बजरिया से खरीद के आवत है मटिया धुरिया कनई पोतल, पोता नहीं रहत है अरुइया में कुल माटी वाटी, तो वका अपन बढ़िया मलमल धोए लियो। धोए के ऐसा कहूँ ढेरी लगाए दियो, जब जान जाओ सुखाई के पानी मरक गए, तब वका छिलो, छिलो फिर काटो, तब बाद में फिर मली मली धो कि जौने ओकर सरकहुआ फिसलनवा कुल बह जाए। हाँ, और जो तो जैसे लायू ताजे धोयू और ताजे छिलू और ताजे काटू तो कुल सरकी फिसली। कुल बड़ा नरक रहत है खाना पानी बनावे में। अब हमें थाह लागत है भौजी लोग कैसे कई लेती हो। बहिनी तो कुल का अलग अलग आइडिया होत है। हे बूढ़ा, तनी हेहर मुँह करो तो। यो मोरी मैया, ई का हो? तू यहाँ कहाँ फाट परू हमरे गाँव? अरे दादा, तू रहिया कैसे जाने हो? किए हो, अइया कहाँ से आयु? अरे उनका बूढ़ा का लागो तू, जो तोहरे पीछा बैठी ही? अरे दादा, हमरे लोग का सास हुआ, तीन सास हमरे घर में आई, तीनों जनी अभी जियत ही। काहे? कहाँ से आयु अइया? दादा, जौन मेरा आई, झटकम बोली, किए हुआ? अरे बहिनी, का होई रे, तो यहीं आई गई। अरे अम्मा, अब का बताई, भौजी ओजी अब कुल जान जाई हैं। अरे तो इनका पतोहा लोग जब पूछत ही तो बताइत है, ये गए रही काल बजारे, और हम रहन हमार बेटवा, लड़किनी देखावे ये गए रही चोरी, कहीं हमरे गाँव गढ़ी मनई बड़ा हरामी है, भाजी पार दी हैं, चाहे बेटवा के बियाह हुए, चाहे बिटिया के, हमरे गाँव मनई रोक दियत हैं। तो यही मारा ये कहीं कि ऐसे बजारी में लड़का आवे, बजारी में लड़की आवे, और बजारी के बहाना देख देखावल होइ जाए। तो दादा हम आपन बेटवा लियान चल दिहन, आपन बिटिया लियाई चल दिही, और हम लाए रहन वह टिक्की हवा मलवा जौन बोला एक टिक्की का है, मोतियम गुहाक। और सोचन जब लड़किनिया पसंद आई जाई तो ना होई मुँह देखवई है, शुरुआत कई दिया बदाई का है। अब यतने महिया का भय कि हम दुई चार बात ऐसे बिटिनिया से बोलन बतुआनन, तो हमें लाग जैसे एका हम कयू दाई कहूँ ना कहूँ देखे हई। तो बलुक हम अपने बेटउआ से कहन कि "ए बाबू, यह बिटिया को हम टहरते घूमत कयू जगह देखे बाटी रे भैया, और हमार मना भटकत है।" तो लड़िकवा बलुक हमार कही, "नाई, नाई रे अम्मा, नाई, बहुत ऐसा सकल के बिटिया होत ही।" हम कहे, "नाही रे बाबू, अखिया धोखा नाई दियो, हम बाऊ, नाई हम बियाह के तैयार है, ई बियाह हम तोर नाई करब।" तो बहिनी हम गटई माला यही अपने झोरिया मा धरे रहन। अब कानी कौनिया मीटिंग मा इनके बिटिया वका डड़िया आइल ही हमरे झोरा में से। तो वह हम एता काने चली आयन। अरे रे मोरे मैया, अरे अइया तोहरे झोरियावा में से मालावा डड़िया आइल ही हमरे नंदियो, जाओ दादा, कैसे इनका हिम्मत भय। औ बूढ़ा मने ई बताओ, बिटियो के तो हमरे उड़ावत थियो, अरे तू हमार घरा कैसे जाने हो? अरे मने घरौ जाने में कहूँ विद्या पढ़े का, पूछत पूछत आई गन, एक गाँव नाघे उहे बाजार तहार हुए, एक गाँव नाघे उहे बाजार हमार हुए। तो मने तहार घरा पूछत तो पछोरत तो हियरत हमें देर लागत का? चीज हमार गायब भय तो हम ना अइबे, यो हमार हम जाई। भौजी हो, हम कुछ बाव निकारे उकारे नाय रहन, काहे तो बुढ़िया झूठ बोलत ही। बताओ, कस बिटिया के हमरे उड़ावत ही, अरे नाई बियाह करे खाए, नाई पसंद करे खाए बिटिया, तो ऐसे बिटिया आने को उड़ाई दियो। अम्मा लायू तो नाई गरहू हमरे में से इतना मिली रहन कौनो जनी का, हैं? अगर लइका पतोहियन का चली जाए तो कौनो बियाह हो जाए, अकेला ले जाके बिटिया दिखाई दियो। केहू के लायू नाई गयू, ले जाती तो नाई बगदत। कहो, ये तय होई गरहा बियाहवा? अब भागो दादा, हम कहाँ तय तू आम करेन? नाही कह दिहन जुरतिन। ए अम्मा, तू तो कहत रही तय होई गए। भाई हमरे गटई माला लाग दियो, जानियो, अब बिना लैली हम ऐसे डोला बनाए, चाहे रात भर रुके के रहे तोहरे घरे। रुक जाओ ना अइया, रुको हम हेर के लइका आई था। सोचत थी कि कुल वरई से गब्बरैया चल जाई। देखियो, हले भैया, यही पर्स में दादा टांगे रही। आही भौजी, मने तू हमार पर्स कैसे छुयो? का रे, सही तो चोराइ लिहे रे गटैया मलवा, नाक काट लिहे तै तो। ई चोरी वोरी तो नाहीं हम सिखाए रहन। अरे अम्मा मारे जिद के निकार लिहे रहन जाने। और चिल्लाना। अरे अब का ना चिल्लाई माई, अब तो भांडा फोर होई गया कि तू चोर हो। लियो अम्मा, परस सहित लइ जाओ तू। अरे दादा रे दादा, भले कहो टाइम से हम आइ गएन कि मिल गए हमार, नाहीं तो कहूँ और भी थोइ देती तो लइके चलिउ जाती। जाओ नंदियो, का पायो दादा, केहू चोराए लुकाए तो कुछ। देखती बड़की भौजी, दखिनहा भौजी, हम चोराए ओराए नाहीं रहन। तो उड़ि के तोहरे परसवा मा आइ गए, जौन बड़की भौजी सफाई दिए डारत हो। अच्छा बोल, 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 कबूल दे, अच्छा तै चोराए रहे, बोल। हाँ, हाँ अम्मा, हम चोराए रहन, लेकिन इहो सुनो, इनके लड़िका का बीते 1.5 साल से हम चाहित है, हम उन्हें वो हम्मे, वही बजारी मुलाकात दोनों जने के भय रहा। और वनही दहिजरू क पूत हमसे कहिन कि हम अपने अम्मा का लइके आए बाजार में, तू अपने अम्मा का लइके आए, बियाह यहीं तय होइ जाई। तब जब इनका अम्मा हमें देखत है अपने बेटवा से कहत ही, का तो हम घूमते टहरत कुलवर देखी थी बिटिया, तो ये कहीं हम नाई बियाह करब। बस हम मारे जिद के इनके झोरा में से चुप्पस निकाल के अपने पर्स में धइ लिहन कि बियाह तो बुढ़िया करी नाई, तो लाओ अघवाई दिए का। वाह, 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 वाह। बीते 1.5 साल से इनके बेटवो का चाहत रही, छठवा में गिनती। भगबऊ रहिया पचवा में गिनती। ऐसे अब पहले चार, अब की वाला पाँच। बूझे लाल बुझक्कड़ औ बूझे ना कोई, बूझे दखिनहिया। हाँ। अब तोहरे ननद भौजाई यहीं बुझौल करो दादा, हम पाइ गएन अपन परस, जात है। अरे मने तहार परसवा कैसन होए? परस हमार दियो और लइका अपन माला जाओ। हलवाइन बौरानी बे, इतने दूर तक आन तो मने परसवा तुहें दइ दिया। बताओ, तू झूठो कहि दे रहे हो कि चलो भौजाइयन से कहि दो बियाह तय होइ गया है, और हम कहि दिया, हमें बर्तन माजे के परा 5-6 दिन तक। मरि गएन माजत माजत, भौजी लोग कहें कि अब तोहरे बियाह के दिन धय उठा काम करे सीखो। तू ही कालीन हो, तोहरे नाते हमें कमाओ करे के परा। हे नंदियो, ओए का कालीन हुआ? तू अपन जौन अदतिया अख्तियार करे हो ना, वो अदतिया छोड़ दो, नाहीं तो ऐसे केउ नाहीं पूछी। जानियो, चार के बाद पचवा केस इतहार सुनान है। आ दादा, ऐसे ऐसे हल्ला होइ जाई, लइ जाए कन्हे नाहीं पलवा के ओर भाटक परी। देखो, देखो, कस बोली दखिनहा भौजी। अब की सात समुंदर पार इनका बुजुर्ग बियाह लगाई बिया, ना ना मटक्का लड़ावत रही बाजारी में जाके। मारा अम्मा नाक कटाइ लिही, मने देखत ही बुढ़िया का का कह का गए। अरे घबराओ ना सब जनी, अब की बाजारी में अगर बूढ़ा मिल गई तो उनका चचवा दबाइ दिया।